हाय, आप जान रहे हो मैं कौन हूँ? क्या है? पूजा जौनपुरिया। और ये कौन है? पूजा मौर्य। नहीं, अंशु प्रिया है। अंशु प्रिया। अंशु प्रिया। इसका नाम अंशु प्रिया है। नहीं गाइस, मेरा नाम अंशु प्रिया नहीं है, मेरा नाम पूजा मौर्य है, इनका नाम पूजा जौनपुरिया है। ये बनाती हैं ब्लॉग। अच्छा, चलिए, रुक जाइए, रुक जाइए, पहले रुक जाइए। और मैं इसकी माँ हूँ। जी। और ये कौन है? मैं इनकी बेटी हूँ। और मैं अभी इससे इतना छोटी हुई, कैसे इतना बड़ी हो गई? मुझे क्या पता? देखिए, मैं मौसी हूँ और ये मेरी बेटी है, मेरी बड़ी दीदी की लड़की है। और इसके छोटा बाबू कौन है? बगल में है। बगल में है। देखिए, मैं मैरिड हूँ। बाबू देखिए, और ये मेरे बच्चे हैं। ये मेरा बेटा है। और मुँह देखा। मेरी बेटी है। देखिए, और ये मेरी बेटी है। दोनों। नैना, कुछ बोलो, हाय करो। तो और कुछ कहना है तुमको? जी नहीं, मुझे यही कहना है कि चैनल को लाइक करिए, सब्सक्राइब करिए, ढेर सारा प्यार दीजिए और आपको पसंद आए तो प्लीज कमेंट में बताइए और देखते रहिए वीडियो। और ये तू बहुत नीक लागत हऊ, हम तो नीके नहीं लागत है। अरे हम तो का पता, ई पूजा छोड़ के सब पूजा के लाइक करे लगे तब। नहीं, नहीं। हमारे बाबू एक और पीछे मेरी एक जनी और खड़ी हईन, के हईन? तनी देखी, उ हमार पुरानी मेरी बुआ है। और मेरी पुरानी सहेली है। इसके पास एक बाबू है। और ये मेरे नाना है। मेरे दादा है। हाँ, मेरी छोटी बेटी बोल रही है, वो मेरे दादा हैं। तो दोस्तों, ये वीडियो कैसा लग रहा है, बने रहिए और प्लीज लाइक और कमेंट में बताना मुझे। गाइस, कैसे हैं आप सभी? तो देखिए, मेरे पास कौन है, पहचान रहे हो? हमार वीडियो बनावत है, देखा, इतना उपार लेत हऊ जे पिराए। उपार नोच खतवा में दे दी का? अरे रानो, का खतवा में दे दे तो? दमाद हमार तो जीवहूँ दइहैं। तू रहबू ने? अरे तब का, मौसी रही। अरे हमार बाबू, अरे हमार लल्ला बाय बाय करत हैं। करे भैया, बाय कर लो, ऐसे से करत रही। अरे हमार लुल्लू।